अरे सढ़वाइन, ए सढ़वाइन, हरिया देखा। हाँ? आवा सुखी, कस बड़ा खुश देखात हा? अरे हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें? आप ही बताएं, हम जिएं कि मरें। हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें? सढ़वाइन, हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें? भैया काटू सुखाओ, तहार दिमाग खराब होइ गा बा। अरे सढ़वाइन, हमसे बियाहवा कइ लिया हो, तोहका हम रानी बनाए के रखब, रानी। अरे सढ़वाइन, तोहरी खातिर तो हम चांद सितारा तूर लाउब। जवन कहबू तवन करब हम सढ़वाइन, बस हमसे बियाह कइ लिया। बहुत प्यार करी थी तुसे हो सढ़वाइन। भैया काटू, आपन मुंह देखे हा शीशा में? बियाह करे आया है हमसे। ये काटू सुखाओ, जौन तोहरे ऊपर ही प्यार के भूत सवार बा ना, अब बलाई तो अपने जीजा का, सब भूत उतार देंगे। रे सढ़वाइन, काहे गुस्साती हा? तुहिन सोचा सढ़वाइन, कब तक तू कुंवारी रहबू? अब केहू न केहू से बियाह करबै करबू। बनवारी भैया परेशान होइहैं दुल्हा फुल्हा देखै मा। तुम्हारा कहत है सढ़वाइन, हमसे बियाहवा कइ लिया। जानी, तोहरे घर वाले का आसान रहे, यहीं गाँव में शादी रहे, भौजी रहिहैं, तू रहबू गाँव में, चाहे जब चाहबू घरे आव जाए के मिल लेबू। हाँ भाई सुखा, भाग जा हियाँ से, हमार दिमाग ना खराब करो। हाँ तो मैं बुलाऊँ अपने दीदी का, अब यही कचर दइहैं हगि मरबा। अरे कब तक जवानी छुपाओगी रानी, कंवारों को कब तक सताओगी रानी? अरे कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, ए सढ़वाइन, मुझसे शादी करोगी। अरे चाट खिलाऊंगा, चाउमीन खिलाऊंगा, फुल्की भी लाऊंगा तेरे लिए। अरे लहंगा दिलाऊंगा, साड़ी दिलाऊंगा, झुमका भी लाऊंगा तेरे लिए। कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। ये काटू सुखाओ, तुमसे हम का, हमार भैंसिया न शादी करे। रे सढ़वाइन, मान जा। अरे हमसे नीक दुल्हा ये पूरे पृथ्वी अब न पाउबू तू। अच्छा, ये काटू सुखाओ, भागी जाए हियाँ से। अरे सढ़वाइन, जब तक तू हाँ ना कहबू बियाहे के ताईं, तब तक हम ना जाब, हाँ। रही जा हैया काटू, तू ऐसा ना मनबा। बुलावत है अपने दीदी का। ए दीदी, ए दीदी, जल्दी आवा। ए का हुआ बहिनी, का हुआ? ए का हुआ बहिनी, का हुआ? भैंसिया मार दीस का? अरे दीदी, भैंसिया नाहीं मारिस, ये हैया काटा सुखवा। ए काटा कब से आके हमें परेशान करत बा। कहत बा हमसे बियाह करा। हैया काटा सुखवा तो फिर आ गइस रे। आ लिया भाई, चुलबुला के बप्पा समझाई। अब भाई तो दिमाग ना ठिकाने आए। अरे भौजी, तू तो झूठा ही गुस्साती हा। हम तो बस बात आगे बढ़ावे के ताईं आए रहन। कौन बात रे सुखवा? अरे बाड़ी रूप के खजाना, कैले बाड़ी दिल दीवाना। बाड़ी रूप के खजाना, कैले बाड़ी दिल दीवाना। बाड़ी रूप के खजाना, कैले बाड़ी दिल दीवाना, कह के ससुर जी से बात पटा दाना। ए मोटका भौजी, बड़की भौजी, अपने बहिनी से बियाह करा दाना। मोटकी भौजी, अपने बहिनी से बियाह करा दाना। अब तो ये सुखवा खैया काटे, ये काटे बियाह करे के बजाय दूसर नई लड़की देखते, का हमरे बहिनी के पीछे पड़ा हा? अरे सढ़वाइन, तुहिन समझावा भौजी का, हमसे बियाहवा करे चाहत ही तू ना? अरे सढ़वाइन, अच्छा, बनवारी भैया के ना बुलावा, हम चला जाब, लावा पहिले अपन नंबरवा दइ दिया बस। नंबरवा दइ दिया, फोन पे बात करा जाए अपने सब आए। ये काटू, अब्बे तुमका हम अपने जूती के नंबर दिया बा। अब्बे जब जूती निकाल के वही मुंह पे पड़े ना, तो नंबर मिल जाए तुम्हें। रह जा, चुलबुला क माई, तहूँ दौड़ दौड़ बुलाए लियत है हरी वहरी। अबे खाना बनावे देर होइ जाए तो और हमरे ऊपर ऐसे ही परबू। वही सब्जी काटे बैठा रहेन, फिर से तू अलार्म दे दियो। का भवा का? अरे सब्जी उब्जी बाद में काटा, पहिले एका हैया काटे, सुखवा का निपटावा। ये हैया काटा कब से आए के परेशान करत बा बहिनी का। हाँ जीजा, हमसे नंबर मांगत बा हैया काटा। ओ तोरी ऐसी तैसी सारे सुखवा, ते फिर आए गए इसरे सारे। अरे काल तो तहिका वार्निंग दे रहे ना सारे, फिर से ते आए गए। तहिका सारे तनिका डर नाई लाग बनवारी पांड़े से। ए भैया, डराए वाली कौन बात भी है हमा? अरे हम तोहरे सढ़वाइन से बहुत प्यार करी थी, इनसे ब्याह करवइया है। अरे प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। तोरी ऐसी का तैसी। अरे प्यार के भूत तोहरे ऊपर सारे ज्यादा सवार बा, रह जा सारे, बतावत है तहिका। अरे बनवारी भैया, हंसे वस न मारे, नाइन मरी जाब। अरे लागत है तहिका मरइन के शौक लागी बा। अरे बनवारी भैया, छोड़ दिया, छोड़ दिया, माफ कर दिया, गलती हो गई हमसे। मारा हैया काटे का जीजा, मारा, बहुत परेशान करत बा हमें 3-4 दिन से। अरे भैया, माफ कर दिया, माफ कर दिया, आज के बाद कब्बो न परेशान करब तोहरे सढ़वाइन का। अरे बताओ, आज के बाद कब्बो हमरे सढ़वाइन का परेशान करबी? अरे नाहीं भैया, कब्बो ना करब, कब्बो ना करब। अरे आज तो छोड़ दिया था ही, लेकिन आइंदा सारे जो हमरे मुहारे देखाए पड़ गया, तो हे हंसिया सारे बोटी बोटी काट के कुकुरे खवाए दियब। अरे ई का करता हो बनवारी बेटवा? ए सुखवा काहे राजू मारता हा? अरे सुखवा के बेचारे के नीबर पाए के यार वका मारता हा। अरे बुढ़ऊ आए गए के चापलूसी करे। अरे तो काहे मारत ह बनवारी बेटवा बेचारे का? ए, बचाए लिया छेदी काका, बचाए लिया। ए, तू बड़मनई होई गा हा तो ऐसे का केहू मारे लगबा? अरे बुढ़ऊ, बिना बात के हम ऐसे ना मारत है का सारे का। यही सारे से पूछा का कहे बाई आज, तो एक सारे के मर्डर करे के मन करत रहा। ना तो छोड़ दिया था सारे के, मौका दे दिया था। रे कवन यस काम कई दिए सुखवा, बेचारे के मर्डर करे प उतारू होई गा है यार। का तोहरे घर में डाका वाका डार दे बा? अरे बुढ़ऊ, हमरे घर में ना डाका डारे बा, ई सार हमरे इज्जत पे डाका डारे के कोशिश करे बा। उनके सरऊ के ऊपर ज्यादा आशिकी के भूत सवार बा। आज तो सार एकदम हद कई दिहिस। ई सार हमरे सढ़वाइन से नंबर मांगत रहा, नंबर। का?